तब? अरे, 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 बापा रे बापा, अरे ये का होत रे? अरे माई। ये का होत? अम्मा, हे अम्मा, अम्मा, अम्मा। का दुलहिन? अरे मैया, पिरात बा। कैसन कहरत है रे तेजी तेजी? हे अम्मा, जल्दी आवा। का है दुलहिन, का है? हे अम्मा, चौक चौक के पिरात बा। आ दाल भे रहे, कहे राची पीस के फरा बनाई दे, कहा था चौक चौक पिरात है। नखड़ा त नाहीं बनाए है? नाही अम्मा, हम नखड़ा रचको ना बनाए है। जब खाना बनवे के टाइम हो तबही तोर पिरात रहत है। नाही अम्मा, कुल बना देले लिए, बस ये लहसुनवा डाले के रहा। चार दिन भर सर्दी जुकामे से उठे है, चार दिन गोबर उठावे का तोहई परा, आज तोहरे बेरामी धइले है। ए अम्मा, बहुत पिरात बा, तनको बर्दाश्त ना होत हो। बहुत पिरात बाटे। दू ठो रोटी पोवे के बा और चार दिन गोबर दुआर करे के परा, कोर पानी ते रोगहिया ही धइले है। बुलावत है बचवा के। ए बचवा, यहाँ आउ ते। बच्चा, ये ना बताए है क्या? नाही अम्मा, पहले तो ही बताए। हे, का जानी का तोरे दुलहिनिया पिरात बा। का बरे? पेटवा पिरात बा। तब का करी, बतैबू? लागत सीत उत लग गई। चार दिन को लिया जा दवाई वाई और का होए। एका एक पिराई ले। नमक पानी गरमाई दे क्या? नाही अम्मा, हमें दवाई की ज्यादा पिरात बा, कम पिरात बा? बहुत पिरात बा, बहुत तेज पिरात बा। बड़ा अस्पताल ले जाई, छोटा में कौन दिखाई? नहीं, बड़ा अस्पताल ले जा, जो जमाना जरत बा, वही झोलवा में पैसा धरे है पासबुक में, ले जा। चल ठीक है, चला उठा। जा, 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 हम बनाई बा, नहीं बेकार कैसो हिम्मत ले। चला। आजकल बिटहिनी में जवन बाटिन न, चार दिन का बाहरे भीतर काम कइ देइहैं, सीथ लग जाए, सीथ लग जाए। कहराई लागी ने का एक पतन कौन रोग धरे बा पिराई लाग। अब जाए देखावे डॉक्टरी, तब देखा का बतावत हैं डॉक्टर। एक सबेरे से चला गए बचैया, और पता न कौने अस्पताल लेके गए, न फोन कइके बताएस हमें, न जमन है कौनो मनइये संगे लियाए ग बाटे, पता न कैसन अबे तक आवत नाई ब्या, हम कब से लखत है। देखी फोनमा उहई के है बक दूसर के। अरे बचैये तो। हाँ बचई। हाँ माई। अरे का भा? कब आवत है? अरे माई, आई न पाइब रे अब। अरे का बताएन डॉक्टर, काहे नहीं आई पाइबे? अरे माई, अल्ट्रासाउंड ओकर भा पथरी निकरा रे। पथरी? हाँ माई, पथरी निकरा, पैसा कौड़ी व्यवस्था कइके भेज। अब तो जवन आइब करहिन परे चलत हई ने, आपन पूरा खाता हम खाली कइ देबै। कहत रहे चाउर साउर बिन के अच्छे से नई नई आँखें बने खावा कर, लेकिन कतौ से आए लाउर बाउर बिने पछोरे दुई जाए, लइ जाए डार दे। अटक गया, अटक गया, पूरा पलवार भो गए। चला रखा, चलत हई, चलत हई पासबुके में लइ जा बैंके में। ठीक है भाई, कौनो हिसाब से भेज, कहूँ मरवाओ, ठीक हो? ठीक बचई, ठीक बा। ठीक हो, ठीक हो, तब हम रखत हई, पैसा भेजा। अरे बचई, ठीक बा, हम तुरंतई पैसा के व्यवस्था करत हई लाल, तनिका देखा कायदे से रहई। नहीं, नहीं, ठीक हो, हम कुछ खाए न दे बटर पटर। ठीक बाटे, हम ना, फोनमा कट गया रहा, चलता हम जानी चलता ही ब्या, हम ही बतियाते रह गए। ई कहत रहे ना कौने अस्पतालवा में गा हया? अरे वो बड़का अस्पतालवा ना जवन उचवा पे। अच्छा, अच्छा। हाँ, वही लिया आए है। चला ठीक बा, जना फिर कह दिए नहीं त हम बरबरात आई रही त आन्हर बनाई। रखा बचाई, रखा चली। ठीक है। जवन नाय सोचत रहे, उहई होई गे। बूढ़ पुरनिया कहत पतोहन खराब लागत है, करही अपने मनमानी, हम तो काल है। अब चली हमहू सोची, इन्हन साथे न हमरउ जिनगी नरकई ब्या। हमार सब जमाना रहा, केतना कायदे से बीत जाए, दुख न दरापत करत खात बीत जात रहा। जाड़ा पाला में वैसे जुआ पाड़ बा, एकरे और एक एक दुख लाग बा। The next day. तनिका बचाए बचाए चल। अरे बचाए बचाए चला, टांका साका को टूटे ने तो पार होइ जाबू, फिर 36 लागे। हाँ। डॉक्टर का का बताए हन खाए पिए, कुछ बताए ना? नाही, कहन है दाल रोटी खाओ। हाँ, दाल रोटी खा, अब चली काम धंधा हम करी। भात के हाथ ना लगावे के बा, हाँ, बस दाल रोटी खाए के बा। हाँ माई, पकड़, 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 पकड़। अरे, वो अरियस थमतुन तनी। चला, चला, दुल्हन अच्छी धीरे धीरे चलू। ऑपरेशन बहुत बचाई डोल जात है। चला दुलहिन। माई तो संभार ना पावत है। अरे भैया, बुढ़ाई शरीर बचाई। अरे मैया, हमरे जवानी कुंभ का। चला धीरे धीरे। और धीरे धीरे। अरे रचिले, खड़ा हो जा, बिछाई देइत। घूम जो। दसौना बिछाई दे, रुका रहो। अगर जियरा निकरत हम बिछाई लेइत ना। अम्मा। हाँ, हम बिछाई लेबो तो। कहा सुने मानत ना रहो। तब तो अन्हरे अन्हरे चाउर बने बने खाओ सिटकी मार। अरे माई, ने जान ले कुल सिटका माटा करे गड़ी है। आराम से, आराम से। भाई तनी गोड़वा ऊपर के, नहीं टकवा टूट जाए। नहीं, नहीं, बचाई, बचाई के। तनिका बैठे ही दे, हरदम सोहित रही नो 24 घंटा। चला अच्छा, दुलहिन बैठी रहे, ओढ़ना ले आई। जड़ात होत ले आई। अबहीं रहे द, तनकी हवा पानी लगे द। हे बचाई। का? का खाए पिए के डॉक्टर बताएन? दाल रोटी कहे हन खाए पीही और दवाई एको दाई नागा न होए के चाहे और ओजन उठावे के न मना करे हन। अरे भैया, ई बतावा, दतुइन पानी कई लेइहैं डोल हिल के? का कई लेही? कुछ न कई पाई, डोलब हिलब इनकर मना हौ। अब हमार त जीव बहुत ओखलिम परा बा, अब तो ओखलिम परान गवइबे। अब बतावा, कैसे सेवा सत्कार इनकर होए? तोहार फुआ बुढ़ाई गई है न, तो हमहू से बड़ी हैं। बहिन तोहरे भगवान एक्कौ देबै नाई के। कैसे बीते? एक्कौ हमार भतीजी नाई है, कुल ससुरौतिन है। हम एक बात बताई तोके माई? बतावा, कैसे निमहे? हमार त बुढ़ाई के शरीर, एक लोटा पानी वैसे ही अफाड़ बा। हम तो सोचत रहे, इनही हमार सेवा कराई, अब भगवान हमसे इनही के सेवा करवावत हैं। हम सुन बतावत है त खाली अपने वो बक के चले जात है। अरे कुछ सोचा, हमार जान गाढ़े में परा बा। हम सोचत है एकर बहिनिया के, मलतिया के। हाँ। जाई लिया आई छोटकी बहिनिया के, आराम से रहे, सेवा पानी कई दे, कुछ दिन संभार दे। हाँ, हो जा, लिया आवा। उ बड़ी फरहर बा, उ ठीक ठाक हमें ओकर ना ले, छोटकी के जनुइया के ले आई आवा। अच्छा, जनुइया के? जनुइया के, हाँ। तो जनुइया के जात है लिया आई। हाँ, जा लिया आवा। सियान बाटे, उ रचिया, बाबा, बच्चा है, ज्यादा दौड़ धूप करे, उ तो देह भारी है, कहीं न पाए। तो ठीक हो, जानवी के जात है लिया के आइब न? हाँ। जा लिया आवा। संभार देही। हाँ, हाँ, सही दिमाग। पेपर ओपर होई गे कि ना ओकर? नहीं, होई गेल, पेपर कहत रही। अरे, शीतलहरी छुट्टी भई होए, लेके आवा, तब यहीं जात रहे, कहूँ काल छोड़ दी है। चला ठीक हो, एक हफ्ता के तो बात बा। सब स्कूले से ना जा, सब पढ़ाई ना जात बा। बीए एमए करत होए त घरे से पढ़ ले। हमार भतीजियन है न, कुल अपने ससुरवा से पढ़त थीन। अच्छा, अच्छा, तब ठीक हो, जाई लिया आई। हाँ, जा लिया आवा, अम्मा के दिक्कत होई ना ज्यादा। तब इन्हें सोआई दे ना, हम लिया के आवत है। हम सोई जात हैं। दुल्हन, तनी गोड़वा बचाए के ऊपर। हला, अल्ट्रासाउंडवा धाई दे। अरे, ओहे खुटिया का तो टांग देता, आन्हर मनई हमें क्या देता। हाँ, सो, सो दुल्हन, जात है, ठेके, ठेके कैसे लेके आए तो अच्छा तरह उधर। जा राम। कहो जानवी हो। हाँ जीजा। कपड़ा उपड़ा लिया हो कि ना? नहीं जीजा, कपड़ा उपड़ा लिया है। हाँ, तो जान ले ना। हाँ। कम से कम तो एक महीना होबो रहाउक बा। हाँ, जौन दीदी ऑपरेशन कराए लेही तो उन्हें देखई के न होई। हाँ, वही तोरे बात समझ में आए। और ना कि भागई लागी, भागई लागी। तो कम से कम 15 दिन तो रहब, फिर ओकरे बाद दीदी 15 दिन ना, जब तक वो ठिकान जाही, सीधा सीधा बात ही हो। बबुओ माई के जीजा खाना बनावे के ना कोई बा घरे, एक तो पढ़ाइयो लिखाई चालू हो जाई। अरे वो पेपरवा ही तोहार बा ने? हाँ, पेपरवे बा। तो पेपरवा बाद पेपरवा यहीं से दे दू। चला ठीक बा, कहाँ हई दीदी? आवा चला। अरे जीजा, पा लगी। का सड़ुआइन, कब आऊ है? 1 घंटा हो गल जीजा आए। पहले छोट भय रहू तब देखे रहे, कितनी बड़ी हो गई हो तू, कड़ी बहुत निक लागत हुआ। तोहू तो मजे के खूब मोटा वोटा गया, एकदम हरियर हो गया है, निक लागत है तोहू। तू देखा सड़ुआइन एकदम, एकदम सुंदर हो गया हो, कितना जानो गोर अंगार, पहले देखे रहे सांवर रहू। और बताओ, ठीक बा ना? हाँ, हाँ, ठीक बा जीजा, और तू बतावा? और कुल ठीके बा। अब तो रहबे करबू आए हो तब? हाँ, अब रहबे करब 10-15 दिन। 10-15 दिन? हाँ। 10-15 दिन का राजू, एक आध महीना रहा यार। एक आध महीना रही? हाँ। चला देखब, एक आध महीना रहब त। का बर्तन माजे जात हो? हाँ। चली मजवाई दे क्या? अरे नहीं जीजा, रहे दा, हम माज। ये दुलहिन, गैन रातौ रह गैन बचाई है, आइ गैन। पा लगी दादी। खुश रहा बिटिया, खुश रहा। जिया जागा अमर रहा। हे बिटिया, बैठे, बैठे, बैठे। अच्छा, मोड़वारिये बैठ जा। दुल्हनिया उठ जिन तै बैठे। बैठे बहनी, बगी है हरियन धाई दे। अब बैठा रे चलब। त ले जाऊ धाई दे। माई हो। का बचवा? सही से ने कुल समझाई दे। ए बहनी। हाँ। तोहूँ तो लड़किया ही हो, लेकिन आजकल लड़की तेज तर्राक हइन, कुल काम धंधा कइ लेथिन। हमार पुरानी एक शरीर बहिनी जानत ही हो। हाँ। इन्हें खियाल तू रखू। बहुत ज्यादा तबीयत खराब बा। ठीक है दादी, तू टेंशन मत ला, हम अब बहिनी ने तनी कि हम चाय बहुत आदी है, सबेरे चाय बने धई दू, दिन में पिया करब। इनकर दवाई दर्पण, लुआ लहंगा, तेल मूड़ बहिनी कुल किहू। अब तो खाली मूड़ परई बा। तोहरे भरोसा बा। हम बहिनी इन्हें उठाऊ बैठाई नाई पाइत। इन्हें लाल हमार कुल करत। चला, हम आ गए ना, टेंशन मत ला, कुल करब। माई बाबू ठीक रहे ना बहिनी? हाँ, हाँ, सब ठीक रहा। चला बहिनी। हाँ, तब ठीक बा ना? बहिनी, दू चार दिन जवन देखा ठीक हो जाए तो जाऊ। चला, बैग ओग धरे, पानी वानी पिए, चला। ठीक बा, हम जाते। चला बहिनी, घरे में तोहे आपन दाल, नून, तेल, मसाला कुल बताए दे। हे दुल्हनिया, हाँ। पंचफोरनवा कहाँ धरे रही, पाए ना सबेरवा? हरियर का डब्बा में बा, बड़ा का डब्बा। अच्छा, अच्छा। चला, गुड़ा कहाँ धरे है? गुड़ा करियवा डब्बवा में। करियवा नमकवा लिया आए रहे, तनिके सीथ उथ लागे काम करत, कहाँ बा? हे अम्मा, सिंगरदनिया वाले डब्बवा में रहल, ओहिमे से दे दी। जै सामान बहिनी तै जगह धरे रहत ही, आन्हर मनई बूढ़ ठेल कहाँ पाई? चला अब चला। अब तो हाँ, चला, तोहे बहिनी पानी दाना दे कुछ। हे आपन बैगिया ले ले बहिनी, हमरे थे मत आइने आइबे। कवन कर घरा लड़की आइबे? सड़ुआइन बहुत कमजोर है, केहू देखत है हो। हाँ जीजा, का करी? हमरी के यहाँ रहबू ना, मोटाई जाऊ, खाऊ पीबू। अच्छा। हाँ। हाँ, तो उ तो मोटाई बिट्टी, ए। अरे देखा त के तो बोलावत हो, लखत है इधर। तोर माई ना बता, पूछे, बताई ना। का अम्मा, का कहत हऊ? आवा इधर यहाँ। अब पूछत रहे तोहार माई कहाँ गइन, कुछ काम रहा हमें। माई? हाँ? माई अंदरवा हुइहैं। अंदरवा हईन? हाँ। चली देखी। हाँ, जा देखा। चला, अच्छा, चला। ए दुलहिन, उठा बच्चे, दवाई खा बहिनी, हिम्मत करत। अरे ए भुटकुना के माई। बहिन बैठा, बैठा, हाँ, बैठा, बैठा, बैठा। हमार त जीव बहिन बहुत हलाकानी में बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, देखत हऊ, ये पतोहे का ऑपरेशन होइ गया। त इहे सुने बहिनी, हमहू हम अनपढ़ गंवार है, दुलहनिया बचाए बचाए ले खाए लेता। जानू, हाँ? इहे सुने हम कहे तोहरे दुलहनिया के तबीयत खराब बा। हाँ। जाई तनके देखिए, जात रहे घरा में, जानू। हाँ। त देखे तू यही रहू। हाँ, लौट आए, लेकिन कौन लड़की तोहरे घरा में आइबे? एनही बहिन मंगाए है, हम कहे जाड़ा पाला क दिन बूढ़ पुरनिया है, हम कहाँ डोल पाइत, हमें जनतई हउ गोड़े कददही है, इही नाते बलाइल है। और बहिन जावन कहत हउ न, हलाकानी में जो ऐसन पड़ गया, खेत धरा रहा, कहे दू चार पैसा जुटे छोड़ाइ लेबै, तवन भगवानी विपत नाइ देहेन। पचासन हजार रुपया लग गा ऑपरेशने में। हाँ बहिनी, देखे तब इनकर बहिनिये मोहरवा खड़ी रही। हाँ, हाँ। तोहार जौन इनकर देवरवा है, तोहार लड़कवा। हाँ, हाँ। दुनू जने गटइया फथवा धइ के बतियावत रहेन। ई का कहलू है? अरे बहिनी, हमें कुछ शंका बुझा न, चला जिन, देखा, ऐसे चला जिन। ए दुलहिन। बहिन दू दिन बदे आइल बा, ओके ऐसे ऐसे इल्जाम लगा। ए दुलहिन, ऑपरेशन भवा तो ओकर डॉक्टर मना केहन बोला कि रुक जे। अच्छा, ई बतावा बहिन, तू आऊ हमार पतोह देखे कि बेटहना बिठनी टेका टिकपड़ी देखे आऊ है? अरे बहिनी, देख लेहे, बताए देहे, हम कहे तनकी तोहार बिटिया बेटवा हन, तनकी संभर जाई। चुप रह तू रानी। इनके कहता हट जाने, हमार मूड सरकत, हमरे बहिन के। अरे हे दुलहनिया, त चुप रह। ऑपरेशन है शरीर बोला चली जात बाटू, मारा बाबा जौन तड़ाकत, शांत होइ जाबो। ए बहिनी, तोहरे बहिनिया के नगदे बिना कहत रहे, माना चाहे जिन माना, हट जात है तोहरे दुआरे से। सुना पहिले, हाँ। तू आई हो दुख दरापत देखे, ई बेटहना बिटहनी टीका टिप्पणी का बूझा तू? आए लड़किया हन, बतलात रहा होइहैं कुछ। अरे हम का आजकल मोबाइल चली ब्या देखते ही हो, कुछ देखत दाखत रहा होइहैं। अरे मोहरवा खड़ा हो के चिपिक के दुनू जने देखत रहे। अच्छा, चुप कर रहे ना। इनके भगावा पहले। भगावत है। चुप मारे चुप रे, चुप रे। हम आई के, हमार नजर पड़ गई, हम का करे के आई रानी। अच्छा, जा, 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 जा। तू जिंदगी भे तोहार हिम बीती गई। के कहाँ का करता, इहे करत इनकर जिंदगी बीती गई। जौने काम से जइहें, इने कहीं उहे करी। जा, जस बाटू बनी रहा। का तै बोले लागी रे? का करी बहिनी, हमार एक्कै ठे बा, ओके इल्जाम। हमार खून ही नहीं आए मुँह धई के। उनके कहे से कुछ होइ जाए? हे मम्मी, बोले लागू। ऐसनन मेहरारू के अपने दुआरे के आवत है, कोई कुछ कहे त मनई ओकर दुई बात सुनत है। दुआरे के मनई भगवान होत है। दूसरे का तो सुनो ले, तू हमार बहिन आइल बा, हमारी बीमारी में हमें एका बिने तोहरे हिम्मत होई गई बा। सोच मार कोढ़ के पटर पटर मुँह चलावे कहि देत, ऑपरेशन भए नाय मुँह बंद होत बा। कहत होइहैं। तनी कपड़ा उपड़ा धो देही, तनके में दीदी के गरम पानी करे के होई। सढ़ुआइन। अरे का जीजा? और बतावा। और बढ़िया बा। कैसन तू परेशान रहा तू, जब देखी त कतौ बर्तन लेके, कतौ कपड़ा लेके, का परेशान रहा तू? हम धोई देई क्या? नाही, रहे दा, हम धो देती। अब आयल बाटी करे बदे तो करबे करब कमवे ना। हाँ। बड़ा देखा थी तू कैसन अगुताए रहत है। हला मिठाई लिया, खाए ले तनी। मिठाई लिया है, बिस्कुट है? अरे उ है बिस्कुट है, समझे, चाहे मिठाई खाए लू है आओ। अरे बड़ा बिस्कुट हमें खिलावत है जीजा। ला, ला। ला खाए ले। तुम खा। हम खात है। और बतावा। बढ़िया बा। हमरे बारे में का ख्याल है तोहार? का ऐसा करत हऊ? कैसे? मतलब हमरे बारे में कुछ सोचत हऊ? का सोची? हम ई कहे, साली आधा घरवाली होबे करत हिन। हाँ, हाँ। भैया के सड़ुआइन जैसे वैसे हमार सड़ुआइन। हम तो आधा जैसे घरवाली हो, अगर पूरा घरवाली हो जात का दिक्कत हो? सही में जीजा? हाँ। जीजा, हमहू इहा सोचत रहे, पर बोल ना पावत रहे। तोहार हर एक चीज हमें पसंद बा। हर एक चीज? हाँ। अच्छा। तोहार स्वभाव, हाँ। तोहार चेहरा के स्माइल, हाँ। तोहार फेस कटिंग, हाँ। तोहार मोट मोट शरीर, हाँ। का स्मार्ट ले, एक और खा ले बिस्कुट डार्लिंग, ले। एक ही खा ले दादा। खा ले, खा ले। तोहरे ही अदब त हम तो जवन है एकदम पूरा फिदा होई गए। आई हे रिनुआ। चलत हई हम। माई बोलावत ही, ऐसे पुतवा। हाँ माई। ये लड़किन घरे घरे घूमे का आदत छूटे ना। जल्दी आ घरे में। हाँ, आवत ही, कपड़ा धोवत हई। कपड़ा धोवत हई 2 महीना से। जल्दी आओ, हे दे तो कैसन कहारे चल लाग बा। हाँ माई, आवत हई। बिस्कुटवा चोरा ले ना माई, कहिहैं कैसन बिस्कुट कहाँ से पाऊ? तनी जाई सुन लेही का कहत ही। हे दुलहिन, चल धीरे धीरे, तो कतौ गप्पा मारत लागत है। आई ना रे। हाँ माई। मार नहीं आइब तो है। कहाँ रहू है? कहाँ रहू है? अरे दीदी। हे दुलहिन, तो झटका लग जाए। कपड़ा धोवत रहे। बाहर भीतर इन्हें जाए के रहे, हम ले आए जाए। बुढ़ाई शरीर है। बुलाए है अपन सेवा करे बदे, तोहू यहाँ पर घूम। जहाँ जइहें वहीं रहिन जइहें। आज से ऐसन गलती ना होई माई। ए रे बचवा। हाँ माई। हम कहत रहे। हाँ। कुल काम वाम तो कइन भई हौ। हाँ। जौन बटोरे बहारे के बरहाई दे। तनके जा तू अपने दीदी के ने। हाँ। बेसहनी मतलब गारी छोहारा मुनक्का ई कुल लेहे आउ तू। हे माई, हमरो चप्पल टूट गला, हमहू खरीदे सोचत है। चला तोहूँ पैसा दे देबै। हाँ। जवन उचुन पुचुन ले खो जाए के ले लूहू। हाँ। और हम बुलाए देत है छोटके बेटउआ के। ठीक बा, बोला दा जीजा के, हम जीजा के संगे चला जाए। हाँ, पीछे लेके बैठ जाबू त आराम से लेके चला आए, नहीं जाए तुही कतौ बोले बतियाए ले आगे, ई कुल चीज सबके साथे ना लियाई जाते। हाँ। हे रीना। हाँ माई। कुछ हमें ललवा दे, जे वहीं कहि दे, देखत है बज्जर ही के ना है, सुनत ना है ब्या। ठीक बा माई। हाँ, जा कहि दे, सामान लियावे के बाटे, और तैयार होई चली जा। ठीक ठाक था, ऐसे चली जा। जा, जाए बटराए बाद में। जा तू, चली जा। अरे राम, कुछ ये गिरे आए दे, जाए दो ही रहे दे। जा कहि दे, देखा अनहरा, मोटका खाए के बैठल सुने ना। हे जीजा, हे जीजा। का सड़ुआइन? एक गुड न्यूज बा। का बोला? हम तू बतिया ना पावत रही जाना। हाँ। आज माई कनी चला जा तू अपने जीजा के लिया के बाजारे। हाँ। आ वही मौका हाँ मिला। चला अरे सड़ुआइन, हम तो ये हेरत रहे, चला जल्दी करा। दीदी के बेसहनी लियावे के है। हाँ। चला उधर बतिया लेवल जी ना। बहुत बतिया बिना हम खुद परेशान रहे, माई हरदम नजर रखत रही। हम तो ये हेरत रहे सड़ुआइन, तोसे बतिया बिना परेशान रहे कब से। बतिया ना, चल, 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 चलाओ, चल, आओ, आओ। कहो सड़ुआइन। हाँ जीजा। ई बतावा, हाँ। काव काव खाबू? चाउमीन खाई, पिज्जा खाई, बर्गर खाई जीजा। कहो सड़ुआइन, हाँ। ई का घटिया घटिया चीज खाए कहत हऊ? रसगुल्ला, गुलाब जामुन, पेड़ा मिठाई, बादाम शेक, काजू कतली वाली मिठाई, ई कुल खाए कहत हऊ जौन हऊ निक निक चीज, ई का घटिया घटिया चीज बा? चला, जवन खिएबा जीजा, तौने खाई, ठीक है? खाबू ना? हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। खाबो पियो जैसे हमरे संगे रहा तू, हमें छोड़ के जाबू त ना तू ना? अरे नाही जीजा, ऐसे का कहा था, तोहार किरिया, तोहे ना छोड़ के जाई। चला ठीक बा, हमरे मुड़े पे हाथ धरा पहले। तोहरे मुड़े पे हाथ धरे रहे। हाँ, हमें छोड़ ना जाबू ना? नाही। हाथ मिलावा। हाथ में तोहू, लेकिन हमें छोड़ के मत जाइए। तोहे, कि हाँ। हम छोड़ दे ना, तो फिर जान लिहा, या तो तू या तो हम। नाही, ऐसन गलत काम कबो होए न। हाँ। तोरे सिवा हम दूसरे केहू के देखित ना। हाँ। जानो सड़ुआइन? हाँ जीजा। हम शादी तोही से करब, तोहरे अलावा दूसरे से केहू से न करब। हाँ, तो करबो जिन करिहा ना। चला, ठीक बा। ठीक बा। कहो सड़ुआइन। हाँ जीजा। इतना इतना कुल खाऊ, कैसन लाग? जीजा, बहुत मस्त रहा। बहुत टेस्टी रहा ना, पूछा मत। बहुत मजा आई ना? बहुत मजा आयल जीजा, लेकिन तोहरे संगे खाए में। हमरे संग। बतावा तब, जीजा क हियाँ ही अगर सड़ुआइन न जमे त केकरे हाथे से जमे, बतावा? इहे हम सोचत ही कि तोहरे संगे जिंदगी भर खाई एक्के प्लेट में। हाँ, बहिक मन लाए बात करू। हाँ। एक्के प्लेट में एक्के चम्मचे से दुनो जने। हाँ, दुनो जने खाइन जा। हाँ। कहो सड़ुआइन। हाँ जीजा। जब जयमाले पे तोहे हम थरिया में देखे, फूल लेके खड़ी रहू, तोहे देखते भगवान कसम एकदम हमार करेजा पिघल गया रहा। अच्छा बतावा, तू हमें देखे रहू वही समय कि ना? जीजा, जब हम तोहे देखे ना, हाँ। तो हम कही, "ई कौन भोभड़ बास हो गया है?" लेकिन अब हमें पता हो गया है कि नाही, तोहरे में कितना दम है। हाँ सड़ुआइन, बहिक मन लाए बात करू है। हाँ। तब चला घरे, माई अगोरत होए। हाँ, चल संजय। रुका जीजा, गाड़ी अब। हाँ सड़ुआइन। सामान निकाला दा। उतरा। उतरा, जौन सर सामान पूरा लेके आए हऊ, जा माई क दे दे। ले, पूरा पकड़ा। ला, जा माई क दे दे। बतावा, 12 बजे से गा हन इन्हन बजारे, कवन बेसहनी करत हन। दुनिया के मनई चला आवत हन साँझ भरे के अपने घरे, हम बैठे बैठे राह जोहत है। ला माई। आ गयो? हाँ। अरे। कितना सामान लाग खरीदे में, कितना समय तो है। हे माई। ये तीन सामान अपार होई गए, जैसे लागत ट्रक उरक लदावत रहू। हे माई, हमार कौन गलती? और रोडवा पर ना एक्सीडेंट हो गल। चुप रहो, एक्सीडेंट होई गए। जब तैयार ही देखत है, उहउ जहाँ जहाँ रह जात है, तोर साथ पाई जात हुई, पराई रह जात है। आई बेटवा, यहाँ आवता है, ए बड़का, यहाँ आओ। अब तोहार हम काम ही कह देत है। का भा माई? एन्हे ले जन के घरे पहुँच जाई आवा। चल, चल। नहीं, हे माई, हम ना जाई। नहीं, तू जा, तोहार सही कही, पेपरो नुकसान बा। इनकर महतारी दुई दाईं फोन कई भई, ए जहाँ जात हिन उहीं रह जात हिन, हमरे बस के नाहीं है। जा अब उ अपन कई खाई ले। नहीं, जा। जा, हम पेपर चला बनवा देबा। चला तोहे कपड़ा लत्ता धरे है, उहे दे दे, जा लेके। नहीं माई, हमार जाइब नहीं, देखा, जाइब तो बहुत दूर जाए के, पेपर दो, हमार पेपर दो। अरे तोहार पेपर ना दिखियान बा, बिहान अरे का पेपर दो, पढ़बे लिखबे ना तो आगे कैसे बढ़बे रे? अरे बिहान। पेपर। बिहान। हाँ? दिल्ली पेपर गला, उतना दूर अकेला कैसे जाई? अरे दिल्ली के हो चाहे मुंबई के हो, चल पहुंचाई तोके हम। अरे बिहान के कहिए कि गए बहनिए से हमारे हम फेल होइ गए। हाँ। अब इहे पढ़े लिखे के ना आइबे, अब जा अपने घरे। जा अपने घरे, अपन पेपर वेपर दे, अब हम कई लेब, कई धई लेब इतना। नहीं जीजा, हम ना जाइब। अरे अब डोल हिल ले त कई ले। हम ना जाइब, हम यहीं रहब। करे माई, काहे सुनत ना अब रे? अरे त ले जी, जबरदस्ती पहुंचाई क्या? ए, हम अपने जीव बवाल ना फानब। चलो। जहाँ जात वहीं रह जात है, तनकी सु ठिकान का, ई गप्पा मारत बा। हम ही कहत रहे ना। हाँ। जा देख दे, बर्दाश्त कइले, अब कब देखत कतो उल्टा पुल्टा तब बताई बने। एकर मनत ना के हाथ बजाए के। ना यही वाली चला अच्छा कइले। घरा निक लागत अपने ने। जाए दे, अच्छा 10-12 दिन और रहे दे। हाँ, जाए दे। लड़किया हईन, कहे लड़किया हईन रे। हाँ माई, आराम बा हमें। आराम हो जाला ना, 2-4 दिन में छोटकी के भेज देला। ए दुलहिन। हाँ मम्मी। घर दुआर देखू, ज्यादा बात ओत जिन करा डॉक्टर मना के। तनी जाई खेत सरसइये खेतवा में देखी, दू मुट्ठी हरियर पाई लियाई, गइये के नाई देई। ठीक उ लड़किया है के यहाँ जाए। ठीक बा मम्मी, जा, उ छोटकी घरा में कई लेही ना नीन की। हाँ। ज्यादा बोलू बोलू जिन, रान परोसी देखे ताके आवे। चली जा, घमौनी ले भऊ, अब जा, ज्यादा देर बैठे के नाई तो है। ठीक बा, जा। जात है, जात अरे बाहरे बैठे कर, तनी मूड़ उड़ तो ढाक लेवा करा। ठीक, घाम रहल है। हाँ माई, हमार उ आगरनिया ना सास, तो ठीक बा, हम जात ही घरे में बैठे कनिया, ठंडा लग जाई हमें, जात है, रख दा। कहो सड़ुआइन। हे जीजा हो। बोला। आज माई हमें डांटत नहीं है, कहती तू जो अपने घरे, अपने घरे। हम तोहें छोड़ के कैसे जाई? सड़ुआइन टेंशन जिन ले राजू, माई क्या करे? जब हम तू राजू तो का करेगा पाजी? हाँ। जानत हो ना, बहुत निक लागत होली और सब सही है, तोहरे मुड़वा में लगाए दे फुलवा। ये जीजा मजाक मत करा, ई पहले बता हमसे बियाह करबा कि ना करबा? बियाह करब। ओकरे बाद 1 बीघा जमीन लिखाइब। और कोई खूब बढ़िया VIP मकान बनवाइब। शादी करब, दुई लड़कियां पैदा करब खाली। बस एकदम मजे से रहा जाए आराम से। दो हम, दो हमारे। हाँ, दो हम, दो हमारे, बहुत एकदम अच्छे से। सही कहा था। हाँ। एक्कौ जायदाद बचे न, लील गाय इतना आफत के हन, इतना आफत के बाटन, कुल सरसइये तोर आवत हन, द मनई कुल रान परोसी आई आई उपार आवत हन, हम तो जर जाए मौका ही नहीं पाइत, और हमरे रान परोसी हपक के बहाई देत बाटन। दुइ मुट्ठी ले जाई गाय बाल के नाई। अरे हे जीजा। हाँ। का सड़ुआइन? अपने माई से बतिया, कब बियहवा करिहैं हमार। तू टेंशन जिन ले राजू, माई बियाह न करे त हम कइ लेब ना, माई से वाह भगवान। हाँ। घाम कइ देता। उपाय करा ना, कुछ भी उपाय करा ना। आवाज आवत कहाँ से? कहत हूँ। हाँ। बिहान संझा तक तोहार एकदम मांग भराई जाए, कौनो पारत हन का खेतवा में? तनी आगे बढ़ के देखी ते। कहो। हाँ। और बतावा तब। बोलब ना, अब बोलब ना, जवन उपारत होए ना। हाँ, ठीक तो हइये है। पकड़त झोंटा उपार के लतियाई माई लोग। टेंशन जिन, बिहान चोरी चोरी हमरे खेते में आवत हैं, हरियर उपारे। काम होइ जाए शादी। और सड़ुआइन, तो हमें बहुत सुंदर लागत हो। केमन भुसुर भुसुर ये बतिया। लागत हो एकदम। ई तो हमार बेटा हुआ। हाँ। तब? अरे। अरे ये का होत रे? अरे माई। ये का होता? अरे माई, इतना तेज मारी, बहुत तेज लग गया घाव रे। ये का करत है रे तैं? दुनो मिले सरसैया में का करत है? ए माई। आई हो तू देश के माई बहिन समारे और संभारत हो हमार बेटवा। माई। माई। एका बिना जान दो तोहरे। माई, ते सुन, हम बात पहले। पानी कोर करे कहा तोहर जांगर जर जाए। माई, पहले हमार बात सुन ले। तोहर बात सुनब? हाँ। तोहर बात सुनब? बहुत घाव लगा है। तोहर जियाए खियाए सियान के है? सुन, सुन ले, सुन। गाड़ू तू ये सरसैया खेतवा में, तोर सरसैया सुन ले, बनाए बाटा। सुन ले, बता, सुन ले पहले। हम माई देख से प्यार करी, हम इससे बियाह करे चाही। हम प्यार? हाँ। कैसन प्यार होत रे? हम शादी करे चाही थे, जैसे भैया करे हन भौजी से। हम शादी बियाह ना जाने। अरे माई, अरे, शादी बियाह ना जाने। हम इनसे प्यार करीला, हम इनके बिना रहब ना। देख माई। तू आ रहो बहिन संहारा। जाए दे, जिन मार, जिन मार माई, जिन मार, घाव लागत होए, जाए दे, जिन मार। ओ तो कथम, भाग ना दे क्या? अरे बाप रे। भाग ना दे यार, तो हम नाक कटाई ले है हमार। नाक हन कटावत बाटे। जियाए खियाए नदी गाड़ो दिन रात सियान के है, तो प्यार होत बा। इही आगे चल तो हम तोरे घरे भेजवाई थे। चल घरे, चल घरे, आज तो हम तुरंतै बड़े बेटौना भेजवाई थे। तो इतना नीमन बढ़ा, सोझा चल कहा थे, मार ठेहुनी पकड़ ले बा। मारस गिरत बाटू देश के माई, इतनी चोखान हऊ तू, तोहर दुल्हा चाहता, दुल्हा चाहता, हाँ, ना मिले सरसई में लिया क्या रे हो? चल, चल तै। छोड़ा। जीव जांगर ना बे, देहे में हवा बतास, हवा एस बाटू, और जोश इतना बड़ा तोहरे बा, उड़त हऊ खेते खेते। ए दुल्हनिया, दुल्हनिया मर गई क्या रे? अम्मा, का भयल? हे या, आए रहन तोहई सम्हारे, सम्हारे लागिन छोटका बेटौना, सरसई में उड़त रही, देख सरसई फूल उल मुड़े में लाग बा। कहाँ गई रही तैं? सारी सरसई इन्हन तोड़ि आए हैं, सरसई के गद्दा बनाए रही, गद्दा बनाए रही। पूछे त कहाँ गई रही तैं रे, कहाँ गई रही? कत्तो ना दीदी, कत्तो ना। अरे, ई बताओ, एक मोर तो बताओ। पुरनिया सास कहाँ से आवत है, कहाँ गए रही, तो कहाँ, का करे रही? अरे, हम तो सच सच बता। अरे, दुल्हनिया तोर ऑपरेशन पिराए लागे। एक तो हम, हमें एका ही लागे। ई बतावे, हमार घर बनावे आ रही कि बिगाड़े आ रही? एका ही लागे घरे भेजवाओ, यही लागे, नहीं ती पता न कितना कांड करे। अब आई ते छोटका ही बेटौना ले कूड़े, बिहान रहना पड़ोसी ले कूड़े। ई सरसई तोर गद्दा बनाए रही। करी थे, अब माई के फोन करी थे, अब भैया वाला लिया के जाला। तू आयल हुई हमार घर पर। अरे, भैया ना, बड़ बेटौना भेजवाओ ही लागे। हम ना जाई, हम जइबे ना करब। काहे ना जाबे रे? काहे ना जाबे? हम ना का हमारे घर तो शादी बियाह तू जो हमरे घर से लिया घर पे एगो। हमार टांका टूट जाए, बाकी तो के हम घरे से निकाल बड़ बेटौना यहाँ। कर सकती। हम यहाँ आवे बचवा। हम जइबे ना करब। जल्दी आवा हो है, सुना। का भा? तै एके पहले पहुँचावा। एके का मारत है रे तोने? अरे माई हो। अरे बेटवा का बताई? ई सरसई में ई और उ तोहार जवन बा, पगला मोटका, दोनों मटर गश्ती करत रहेन। अरे, करे ई का करत रहे रे? अबे जान कुछ हो जाई ऊंच नीच त ई दिन रात में तो लेके आए अरे ले जाके पहुंचा गांव देश कहे, फलानवा सड़ुआइनिया आए रहे। चल, चल, मेरे घर लड़ाई नहीं लगे। काहे? नहीं, तू जा, चल, जा। चल, तुरंत चल। आप जाइबे ना करा। आय देखत हा, देखत हा एकर मुँह तनी। का दशा बनाई के आवा। जाबे, जाबे ना, जाबे। तब इतना ही सजत बाजत रही। लेकिन अबहीं ना, जब सुबेरे चला जाए। हम आई सवेरे ले जाते के पहुँचे ना। चल, घर में अंडर जी में ना। जो हट। ये देख, अरे हमरी माई हो। हट, राम पड़ोसी लखत हन, हट। अरे हम अपने मोटका से परेशान है, ओकर खून खून ही मारी। अरे देखा थे, राम खिलावन लखत हन। हे हो। बात जिन बड़ा। हे हो, पकड़ के ले चला। कट्टा कवा देखा, लगत चरचरा तो टूटल का। आय हो माई। आह, जा माई। कहो सड़ुआइन। हाँ। माई देख लेहस। चला हम दू जने भाग चलें जा। भागा जिन। हाँ। यहीं रहा चुप मार के। अब माई का कहेस घरे लिए, पहिले ही बतावा। कहा जो यहाँ से जो, बता हम चला जाई, तुहरे बिना कैसे रहब? कितना कोशिश कहीं ना जाए, लेकिन तू जा जिन, चाहे जैसे हो जाए तू ही रहा। कैसे यह नहीं है, भाग जीबा, बियाह कर लेबा तो कुल बवाला झंझट भागे सागे के चक्कर में जिन परा, बियाह करब हम यही कहब, तू चाहे जैसे एकदम जिद ठान ले, हमें ना जाए बा तो ना जाए बा। सही? हाँ। ठीक बा। कैसे करबा? कोई से बतियैला है, पूछा है? भैया से बतियाइब ने, अपने बड़का भैया से। मान जइहे ना जीजा, बड़का जीजा? मान जाई, तोहार जीजा हन, मानिही, इतना मानिही। चला ठीक बा। चला। लड़के सियान होइ गयन, मनमानी जौनी ओर जाए चाहत हन तौनी ओर। बतावा, ओका बलवा के विदा कइ दियाई, हमरे कहे सुने में हन नाई बाटेन, बेइज्जती करावत बाही। ए काकी। का बचवा? हम ही कहत रहे न। हाँ। छोटकवा के लाइन हमें गलत देखात, ठीक हो? हाँ। हाँ, हे एक लड़की के फोटो मंगाए है, देख कैसन जमत बा कि ना। सोचत है इस बियाह कर अच्छा, ई बताओ, तोहे निक बा लड़की है ना? हमें लड़की जमत, देख पहले तैं देख। भैया जी, जमाना जरा त बियाह हमहू ओकर सोचत है जल्दी से जल्दी होइ जाए। अरे, उ तो बहुत बेइज्जती नाहित कई कराई दे, बिना बियाह के लिया के बैठाई ले, ओकर जवन चाल देखत है। हमहू है सोचत है जल्दी जल्दी एकर बियाह कइ के हटाई। देखी, रसी आँख ओख सही रहे। देख। हाँ, लड़की त निक बा। हाँ, उहे नकिए तनके चपकी बस। अरे सही ब्याह, चला ओकर बियाह करावा, कैसे होय, ले जा ओहू के देखाई देत हम दूसरा के। ना, ओके ना देखाई, बोलाई देत है तनके यहीं। ए धनधोसड़! अरे ऐसे के हवा बजार जाए, सोझे बुलावा। मोटका, यहाँ आ तो। हाँ भैया। बैठ। बैठे थे। बिटिहनी बिना बउरान हा, देख ला। तोरे बिना। देख ला। लड़की अब देख जमत बा। नहीं भैया, हम बियाह उआह ना कर, मैं लड़की उड़की जिन देखावा। कैसे बियाह न करबे? कैसे बियाह न करबे? बियाह करही त कैसे सरसइये न जइहें? बेइज्जती करावत है। देख, चार चक्का देत बा और 2.5 लाख रुपया, ठीक हो? और फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, हे जौन टर टर करत का बोल जात है? कुछ न दे तबो चले, इनकर बियाह करावा हम भैया, लेकिन जल्दी से। हमार मन ना बा। एक आध साल अरे, चार चक्का ना तोके लेक बा? अरे बनत बा, बनत बा। करबे कि नहीं करबे? चला भैया, मारत पीटत है हम। हाँ माई, मान गए। चला ठीक। हाँ भाई, ये धरावा कैसे? हाँ, चाहे जे चलावे, लेकिन कल बियाह। ठीक बा, चला। ठीक हो। ठीक। चल, मेहरारू संभारे के। ठीक बा। तहूँ देख ले लड़की, हमहू देख ले, ये माइयो के दिखाई दे। चला, चला। चल, बिहान लड़की देखे चलत है। चला। मेहरारू संभारे का। अरे, चल। निमारू गाड़ू चार चक्का। चल, एक अंगूठी ले ले। हम सोचत है कैसो बियाह होइ जाए, चला, कि हम काने में धरे है, दे देब। हाँ, चला। सवेरे निकल चली लड़की देखे। हाँ, हाँ। The next day. माई हो। हाँ। अंगूठिया, अंगूठिया ले आओ ना। अरे चल, कुल धरे है। ए, अंगूठिया ले आओ ना। हाँ, माई के बिगिया में। चला, लड़की देख ले, पसंद आ जाए, यही लगने में बियाह होइ जाए। हाँ भैया, सही। आए, आए, धीरे धीरे डोल। कहाँ जाता तू? ई कहाँ से आई रे चिमेरखिए? कहाँ रे? का रे, तै रास्ता कैसन काटा है, बिलारी के नाई? जे, अबे आई जा, ताई बात की, जौन चाहे बताई। चुप चपरा, कहाँ जाते मोटका? हाँ? हम जात ही अपने लड़की कैसे बोला थी रे, कैसे बोला थी? लड़की देखे, शादी करे बिना, भैया। लड़की देखे जाते, तोसे का मतलब है? बियाह हम चार चक्का मिले थे। नदी गाड़ो, सब तो सब जाता है, संगे संगे तोहू जाता है, कुल करम यहीं भोग चुका है, तौन जाते तोहू लड़की कवन करम रे? हाँ? का बोलत है? का बोलत है? करम कौन बतावत है? लजाती नहीं बे बोलत है। चुप। नहीं, लजाई ना। का भयल, का भयल बोल? बताइए, कौन बतिया हो? कौन करम भोग भाई, बताइबे? हाय, 2 महीना का जन पेटा में ले रही नदी गाड़ो, वो कहाँ जाई? अरे बाप रे बाप, ऐसन करो? चुप, चुप, चुप। झूठ बोलत। चुप, चुप, चल। चुप ना रह। चुप, चल, चुप, तोर सफाई करा दे। नहीं। सफाई करवा दे। नहीं, कैसन सफाइया? चुप। तो हम जन भय हो ना, सबसे पहले ना। अरे ही अरे माई, गाँव देश लखत ही का कहत माई? अरे, करे पेट अरे मोरे माई। एकरे पेट में लड़किया कहत बाटै। अरे हमारी माई, अब तो लागत बियाह हो, शादी न होई। कमन, कमन हम करे? अरे भैया, नहीं, अरे भैया, अरे भैया, तुम्हार बियाह करा, हम चार चक्का लेके रहब, हम एके छोड़ देब। चल, हम तोर प्लान बनाई, बियाह करे दे। नहीं, अगर एकर बियाह भयल, मट्टी का तेल छिड़कब, मारब एहू मोटका के मुआई, और सबके, सबसे पहले तो एके फंसाई। ई हमार बहिनी ना है, दुश्मन है। ई हमार शादी ना हुआ करत है, हमार शादी बर्बाद। कहो बचबा, तू आए रहो बहिन संभारे के महतारी बने। हम महतारियो बन गई, बहिनियो संभाले ला, अब सबके फंसाए के रहब। हाँ। अरे माई रे। देख ना गल हमार सुख, ए! हो सुख ले। सुन, शांत रह, हम कहे हम तोर कई लेब, लेकिन तै मानी ना। बोला, आज संभारे बिदा, हे कह दे, हो कह दे। अब तो बियाह हिस करे में उचित बा। हमसे तै का चाहते, बियाह तोसे हो जाए? बियाह करब। ए भाई, ये फोन करके मना कर दे, हम सब लड़की और कतौ देखे है, इज्जत पानी अपने हाथ में बा। जब आए हैं तो रहाए, रहवासी हैं हमरे घरे में। छछुन्नर यस। आवा, आवा, बियाह करे, जब उतारू होई तो आवा। हेलो, हाँ भैया, न पहुँच पाइब, कुछ दिक्कत होई के बा। मिलत रहा। हमरे घरे पुलिस आए भाई। चार चक्का लेवा बिदा बियाह करके। हाँ, चार चक्का मिला तो आओ तो कुछ हो ना। ठीक है, ठीक है। चार चक्का ऐसे ऐसे चलाई था। चार चक्का चला, तहीं चलो। तब बैठी है ना चार चक्का लेके। चल माई, तब यही लागे नौ मंदिर में कह दे। मोटका, मोटका जब जाना था, हम बाप बने वाला है, तेका बतावे के चाहे ना। गद्दारी करत, गद्दारी। आज ही करत, वैसे आवाली पीढ़ी आगे करे। चला, चल। अब कौनो सियान लड़की ली बहिन के नाई बात नहीं, नहीं, कौनो लड़की न लियो आइबा। ए हमार बेटवा है। हाँ, चल मंदिर में लगे करे आई, चल। चल, चल। चला, बियाह करा। जात रहे दूसर कुछ, डायरेक्ट फाइनल हो बियाह।